का बताई, इतना बढ़िया सेवार बाटे, इक्को दाएं के हाथ में मौका ही मिलता, ई जब ना हमका धता मता बताए चली आओ। ये है कि भारत इतना बढ़िया मौसम बाटे, आज एका देखी ते हरदम हमका धतई मता बताए रहे। आयो रे माँ। का हो? अरे मोरी बापाई। अरे। अरे नदिया गड़ तो तुमको लॉस तरफ बाकी ना रे। अरे। कहो, हम जाते घासे अपने खेते के। ठीक बा, जा। हाँ, अब मोबाइल में हमेशा जिने व्यस्त रहा, और चला आया घास लेवई। कहाँ व्यस्त है, कुछ जरूरी काम करते हैं। हाँ, हम जात ही। और जल्दी आया। ठीक बा, जा, आवत है। बड़ी बढ़िया घास रखाए गाय तिरिये ते। हल्दी हल्दी उपारे न भाई, आज चार बात सुनाए हमका, बड़ी झरझरही बात से। आज कतौ जाए के मन नाई कहत रहा है, ई खेते में घास देखान है। जाई बोलाई गई बाटे, नहीं तबे चार बात हमका सुनौबो करे। एकरे बाद पहिले जाई खेते का आनंद लेई, एकदम आज हरियाली देखिए, हम एक दिन होई खेते गए, यही बहाने हम हो चली, बहुत दिन हो गया खेते गए, दरवाजा बंद कर गई। जाई। अरे बाप रे, बड़ी बढ़िया घास रखाए गाय तिरिये। हल्दी हल्दी उपाले भाई, आ जाए तो चार बात सुनाए हमका। बड़ी झरझरही बात है। पूरा लागत भाई हमार बिना हरियरे फरियरे जान था, वो सु दे नहीं जान दे। उनके आवे तो मारी लेबे खाचा। देखात नहीं कतौ। बड़ी बढ़िया का सरसैया बाटे भैया, कौन खाद मिली जा? हमार जरा कुछ जर गई थी। बड़ा बढ़िया नजारा खेते के देखात बाटे। ए, इतना बढ़िया बढ़िया सरवा सरसों फुलान बा, आज मेहररुआ हमार खेते में बाटे। चली देखी का करत बाटे। एक सरवा दिन में ना समय पर मोबाइल में हम ज्यादा ध्यान देइत है। बारत बाटे तब ये। आज एक हम पीछे से पकड़त। बड़ा बढ़िया नजारा बाटे, ऐसी बढ़िया और कहाँ मौका हमका मिले। चली देखी। उपारत रहा, उपारत रहा। का बताई, इतना बढ़िया सेवार बाटे, एक दाएं के हाथ में मौका ही मिलता, ई जब ना हमका धता मता बताए चली आओ। ये है कि भारत इतना बढ़िया मौसम बाटे, आज एका देखी ते हरदम हमका धतई मता बताए रहे। आयो रे माँ। का हो? अरे मोरी बापाई। अरे। अरे नदिया गड़ तो तुमको लॉस तरफ बाकी ना रे। अरे माता जी, हम तोहका नाय पहचान पाए, हम सोचे अरे पर तू मरी जा, कहो तू हमका बुढ़ा जाए, क्या है वो करई? अरे तो सारी कमी तोहरा ही बाटे, हम ना जान पाए, हमार मेहररुआ ऐसे लुगा पहिरे रहे, कैसन पहिरे। भगवान बाटे है। अरे, त हम आपन मेहरारू समझ पकड़े हैं का, तोहका जानत ही, तू हमरे खेते उपारत हू, सारी कमी तोहरा ही बे हमार। नदी गल तो आगे अखिया फूट गई बाटे का, तू हमका पकड़ था, तो फरियाद ना था, मेहरू कहाँ बाटे है? अरे, मेहरुआ हमारा ऐसने लुगा पहिरत है। पहिरत है? कहाँ गए उ? अरे, गई कहे से चला खेतवा खमावत है, तो हमरे खेतवा तू उपारत हू। भाई, तो हमका बेइज्जती कई डाला रे, नदिया गल भाग रे। हट, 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 हट। नदी गलुआ तोहरे अपना जवानी जो चढ़ा बार तू फरियाद। होत बाटे। अरे, त हम अपना हमका लागत बा, हमार मन से धुआ हुआ का? तू आए, हमका पीछे से पकड़ ले है, दही नतिया उ। अरे माता जी, हम ना पहचान पाए आपके, हम सोचे हमार मेहररुआ ही है। अरे, फूट के बका रे भाई, दुल्हन दौड़, अरे मोरे बापाई, ई तू त मेहर मेहर पसक द, भाई, दूसरे पकड़ ले त बहिनी, तो का के हमका बुढ़ाई दे पकड़ा त हम जे करई, इतना बहुत अरे गायत्री, हमार ना, हमार रच्चो कमी ना होई, बताई ना, तू वहाँ घर में हम मोबाइल में देखत रहे, तू कही कहो हम खेतवा में चलत ही ना, हम सोची तोहई ना हो, रख नजारा बढ़िया देखे, हम कही हमार के हाथन मेहररुआ ही है। अरे ना, हम ना जानत रहे तोहरे नियत में इतना खोट बा है, हैं? अरे मेरे भैया, ई हमका पीछे से पकड़ ले, बंद डराई है, बुढ़ाई तो कौन हमका पकड़ ले, रास्ता अच्छा, तोहरा का ए बूढ़ा, ज्यादा भड़कू जिन, समझू नहीं। अरे इतना छिनरा बहत रहा, तोहर मन से दुपहरी चाहे ना जेहन तीन पकड़ लेता है ये। हमारे चरित्र पे लक्षणा जिन लगावा। अच्छा बताओ गायत्री, तोका हम मानित कि नहीं? अरे लाख मारे भैया, 10 मिनट पकड़त होए, जब यार हमको बुढ़ापा पकड़ लेती। अच्छा, एक काम कर दे। खतरा नहीं होत रही का? अरे, तैसे लुगवा तहु पहिरे थे घरे। तोहरे फरियाद ना रहा, हम का पहिन का है? कहे देख ना ले हम मोबाइलिया में व्यस्त रहे, तई कहे ने हम जात ही खेतवा में, हम मोबाइलिया में व्यस्त रहे, तोका देखबे नहीं, कैसे लुगा पहिरे है। अरे मोरे बपई, अब बाबू। निपटत है। ये तो दहिजरतिया बौराई के बहाने। ए सारी कमी भगवान। तोहरे बा। सारी कमी तोहरे बा, बोला जिन। हमार कौन कमी बा? हम तोहका मानित कि नाहीं मानित? हाँ, मानत है। अरे पागल, सुन, बुढ़िया का जानई, अब जवान मनई रहे, उहे समझे ने। हम ऐसे आराम से मस्ती में ऐसे करत के चला आवत रहे, हमके हमारे गायत्री अबई किहिन। हाँ। अब ऐसे ऐसे मस्ती में चला आवत रहा, उड़ावत के, एकर नाय फरियात रहा तो ओकर जमाना बुढ़ापा के फरक बा कि नाय फरक बटे। आया त नसे से पकड़ लिहा कबारी में। का गायत्री, हमरे ऊपर शंका बा का? नाय, शक त नाय बटे हम तो ऊपर। अरे पागल, इतना अरे हे दुल्हनिया, हे सुना, सुना, अरे तू शंका नाय कर दे, जे दिन दहाड़ दूसरे के मेहरारू पकड़ ले भैया। हम देखा, अरे अम्मा, अब ज्यादा बोलत हो तू। यार, हमरे ना समझ में आवत रहा है। अरे दुल्हन, तोरे खेतवा में घास रहे भैया, चुप बाटे। सुना पहले गायत्री, हमरे खेतवा में घास रही। अच्छा, चुप्पे रहा तू। मतलब हम गलत ही। अरे, तो का बुढ़ापा जो ना भरिया तर पकड़ लिहा लापस ना। अरे तो पागल, तहिन तो कहे खेतवा में चलता ही, हम सोचे तहिन है। अच्छा, देख के काम ना कर सकता का अरे तू? भैया, ये अरे देखे का, हवा बढ़िया चलत रहा, हम मस्ती में ऐसे करत चला आवत रहे, एकरे बाद हम सोचे तहिन है, गपस पकड़ ले। ए भैया, ए दुल्हनिया, एक तू रद्दी कर लिया जा भैया। भगवान। लिया जा भैया। अच्छा, तू जा, हमार दिमाग मत खराब कर, जा। अरे बाबा, हमार से करेजवा फाटत बाटे भैया। बहनी, अब तक कहाँ मुँह ना देखाई तो हो। अरे ए, जब बुढ़ाई दा इतनी कलाकार अहिन, इतना लक्षणा कूद जावत अहिन, ई ना समझत कि लड़के से गलती में होई गवा। तू पकड़ा काहे के हम का ये भैया, ये पकड़े तो हम खाई दिया है। ए दुल्हन, तू ये कल ये गया नदिया गाड़े भैया, ये कर खावन क्यों और पकड़ ले भैया, क्यों और पकड़ ले भैया। अरे तू चला, तू चला, आ तो गाड़ी डाला। आज के बाद तोरे खेत में कभो नहीं आई हम भैया, कभो नहीं आई हो।